पिताजी का विरोध था। अच्छा। ये लेकिन पिताजी आप श्री मुमताज अली जी रहते थे बम्बई में। जी। जब ये आए बिरहा एक ही चोरी छिपा गाने लगे, हाँ। तो ये बिगड़ने लगे। हाँ। बचवा कहते थे उनको, हाँ, हाँ। नाम लेके नहीं कोई बुलाता, बचवा ही कहते थे बड़े भैया जी। अच्छा। बचवा कहाँ गए, आएंगे? अरे उसको बिरहा गवाओगी? हाँ। बिगड़ते थे, हाँ, हाँ। माता जी को। हाँ, हाँ। तो मइसा करे, उसे कहें कि अरे क्यों परेशान है आप? उनको, हाँ। बिरहा गाने दिए, बिरहा गाएगा। हाँ। तो बिरहा गाने लगे। अच्छा। ये आवाज उस्ताद के कान में पहुंची, श्री राम आधार जी के। कहाँ गा रहे थे ये? बड़े भैया जी हमारे, हाँ। हैदर अली जी, हाँ। स्कूल जा रहे थे घर से। अच्छा। तो रास्ते में गा रहे थे। अकेले। ये जो वो बात है, सरिया मझारी घुसरी जो है, ये सब नहीं था गाना। हाँ, हाँ। तीन गाना पुराना से थे, एक वंदना था वो। बाकी इतना बड़ा गाना वही रहन कि खुदे, मतलब, कह दिए संझा से सुबेर। तो वो ये गायन, मोरी मइके मयरिया कहवा गई, लाल लाल कहि बोलाई, दुधवा कटोरिया कहवा गई, हाँ। तमाम तमाम पिया पिया कहि बोलाई, कौन सेजिया न सुताई, हाँ। कहाँ गया भीम दादा, भूल गया आपन वादा, तोरी सैरा लश्करिया कहवा गई। तो पैसा लेब की, कहन कैसा पता, कितना पैसा लेबे, कहन 20 रुपया लेब। के कहा? हैदर अली जी। अच्छा। हाँ, हाँ, हाँ। कहें कि 20 रुपया ले, कहें, "अरे यार, तोहार गुरु हुआँ से आवत हैं, 10 रुपया पैदल झूसी से।" कहें, "गुरु महाराज आवत हैं, गुरु महाराज गावे, हमरे बस का नाहीं, हम ना जा।" अन्य 15 रुपया पे तय भा। हाँ। का गुरु गुरुआइन से लेके माता पिता सब बचवाई कहें, जतना सियान मनई रहे, सब बचवाई कहें, हैदर अली बहुत कम बुलावत हैं। अच्छा, अच्छा। कहें, "का बचवा, का?" कहें, "अरे मैं आओ जल्दी जल्दी।" कहें, "का?" कहें कि "आँचर फैलाओ, आँचर फैलाओ।" अम्मा जब आँचर फैलाएन, कहें, "बाबा, यही जेब से पैसा, यही जेब से पैसा, माल उतार।" कहें, "नहीं बचवा, कहाँ पाए, कौन लेके भागे?" कहें, "ना, वहाँ बिरहा गाए, इनाम पाए।" एक दिन बैठे थे, अब मेरे दिमाग में आ गई, और आप बैठे थे बड़े भैया जी हमारे, एक गाना वो समय चला ना मार, कवि जी, हाँ। "फेंक देले थरिया, बलम गइले झरिया, पहुँचले कि नहीं?" जी, जी। हम कहे, "भैया, के काम की, और जो मोर तो एक ही है, का की पक गइले गेहूं, लटक गइली बलिया, खनक गइले ना, गोरी के खेते खेते चुड़िया खनक गइले ना।" हम कहे, वही में के हमरे दिमाग में एक बात आई, का? हम कहें, का? हम कहे, "आज एकादशिया भी आना, दुआदशिया तेरसिया के ना, भोला गइले ससुररिया तेरसिया के ना।" तो इसी पे भादो मास तीसरे अष्टमी आधी रात की बेला, झूम के पवनवा चले खुलल बा केवाड़ी जी। लाल के संवरी सूरत देखे माई की ममता जगली, पिया के चरौना देखे बोलली मतारी जी। मैं बहुत सार बता रहा हूँ। बंसी बजैया ले जेल के मझारी जी। लाल चले पहुँचावे पिताजी जमुना प्रीत पसारी। लाल चले पहुँचावे पिताजी जमुना प्रीत पसारी, और रोहिणी नक्षत्र पहुँचे नंद के दुआरी। लाल लेटाई कन्या लेके आ गइले ससुरारी। हैदर कहे कि कंस के मारे बड़े प्रगट भइले, बहुत सार में बताया, लेकिन इन्हीं पे मैं लिखा। मीठी मीठी बोली सुन के गुरु के मनवा हरसे। रामधार उस्ताद को लगाया मैं जब वहाँ देखे थे। हाँ, 3 जनवरी सन 2000, नवाई गेले चांद बाबा के दुआरी जी। कला बिखेर आशीष लेके आ गेले अपने दुआरी जी। चांद बाबा कहे कि बिरहा दिखावे बरे प्रकट भइले हैदर अली जुगनू। आज अगर कि जैसे चरित्र आपने बताए, रामचरित मानस हो गया, गीता हो गया, महाभारत, तमाम पुराण हैं, वैसे एक पुराण, एक चरित्र ये भी है बिरहा जगत के। जी, जी, जी। हाँ। ये उपाधि हैं, प्रमाण हैं, ये मार्गदर्शक हैं। इनकी नकल लोग करके अगर कायदे का सहनशीलता, सरल स्वभाव का कलाकार हो, इन्हीं का गाना गाया हुआ वो गाए, तो उसकी जिंदगी अच्छी खासी पार हो सकती है, अच्छा खासा उसको इज्जत मिल सकती है, क्रेडिट बन सकती है। जी। जब बिरहा गाने लगे, जी। तो राम आधार जी को कैसे पाया हैदर जी ने? अच्छी सवाल आपने किया। बिजूरा से बगल में दमदम एक गांव है। जी। वहाँ रात में प्रोग्राम था। हाँ। तो आपने गाने में तमाम लोगों ने परिचय दिया है, इनका बताया है, लेकिन वो सब रॉन्ग बातें हैं। जी। बड़े भैया जी उस समय कक्षा 6 में पढ़ते थे। अच्छा। क्लास 6 में। जी। यहीं करनाईपुर में। अच्छा। तो जब बिरहा का सुने तो इनके परिवार के एक नाम गुलाब नाम के एक थे, जो बड़े भैया जी के बाबा लगते थे रिश्ते में, जी। परिवार के थे। जी। तो रामअधार उस्ताद जी का भी बहुत नाम गाँव था। हाँ। तो जब इनका प्रोग्राम उन्होंने सुना तो वो आए शाम की, तो बड़े भैया जी। कौन सुना? गुलाब जी। अच्छा। गुलाब बाबा जी सुने कि आज राम आधार का प्रोग्राम वहाँ है दमदम में, जी। तो आज इनका बिरहा सुनने जाना है। तो जब वो वहाँ से अपने घर से बगलीथा आए तो आवाज देने लगे। अब वो वर्ड तो भाई हम नहीं बोल सकते, बोले लिए उनके बाबू बोलते थे, बोले, "अरे हैदर, हैदर।" हाँ। तो धीरे से बोले, "हाँ बाबा।" हाँ। तो नहीं सुने तो तब तक माता जी निकल के आई। हाँ। कहेन, "हाँ बाबा, बताओ।" कहेन, "अरे दुल्हनिया कहाँ बा? हाँ। हैदर कहाँ बा? बुलाओ तो नहीं तो।" हाँ। कहेन, "बा पढ़त बा।" कहेन कि बुलाओ तो। हाँ। आयन कहेन कि हैदर, कहेन, "हाँ बाबा।" कहेन, "चलते बिरहा सुनिए तो बेटवा।" कहेन, "नाही बाबा, बिरहा सुने न जाबा, हमका पढ़े लिखे क्या है, हम सवेरे गुरु जी मरी काम दे।" कहेन, "चलते एक घंटा सुन आई।" चला ऊपर जल्दी से। तब ये नहीं आवत रहे, लेकिन माता जी ने कहा कि बेटवा, बुढ़वा सयान हैं, कहा था, हाँ। बुजुर्ग हैं, जा चला जाए इनके साथे, तनिक एक घंटा बाद घूम के चला जाए। हाँ। कहेन, "तू भेजा दिया बिरहा सुने?" कहेन, "हाँ, जा।" तो गए। तो गए, जब वहाँ बिरहा शुरू हुआ, बिरहा सुने, तो बिरहा में रथिया हाकम और भवानी, अच्छा, का वंदना की है इन्होंने। अच्छा। और सती अनसुईया, सती सुलोचना। हाँ। और कृष्ण जी के एक बिरहा गाए, एक बाण मरबई जसोदा जी के दान। हाँ। तीन बिरहा रामाधार उस्ताद गाए वहाँ। हाँ। और ये वंदना किए। और ये सब इनके दिमाग में आधा तो आई है। अच्छा। बड़े भैया जी के। हाँ, हाँ। ये लिए कि वंदना प्रेयर कराते थे, हाँ, हाँ। प्रार्थना कराते थे, हाँ। पढ़ने लिखने में तेज थे। अच्छा। इंग्लिश मीडियम में इन्होंने 4 तक बम्बई में पढ़ा। अच्छा। अब इनके जन्म विषय में पूछेंगे, फिर बताऊं, कहिए, इसे बताई दूं? बता दीजिए। मैं बता दें, इनका जन्म बम्बई का है। अच्छा। माता जी भी रहती थी, पिताजी भी बम्बई रहते थे। अच्छा। इनका जन्म बम्बई है, जब बम्बई में 4 तक ये इंग्लिश मीडियम पढ़े। अच्छा। जब कुछ भार बढ़ने लगा, परिवार बढ़ने लगा, तो पिताजी लेके के माता जी को घर आ गए कि अब यहीं रहो। तो 4 में जब इनका एडमिशन करनाईपुर में करा दिया गया, तो 6 महीने 4 में पढ़े और 6 महीने के बाद इनका प्रमोशन करके 6 में डायरेक्ट नाम लिखा दिए गए। अच्छा। ये हैदर अली की जुबानी है। हाँ, हाँ, हाँ। इसके गवाह में उनके एक शिष्य अनिल यादव, उनको बता, मतलब, थे, जी। यहीं आए थे एक बार प्रोग्राम किए, तो उन्होंने सारी बात मुझको अपने मुखारबिंदों से बताई। जी। अच्छा, तो वहां से जब आए थे यहाँ कर लिए, तो 6 में इनका नाम हो गया। पढ़ने ले आने लगे। जी। तो वो जब सारा गाना सुन लिए, ये तीनों गाना, एक वंदना, तो इनके दिमाग में बात कुछ चढ़ गई। तो जब ये घर से चले स्कूल के लिए, तो पहले ऐसी सड़क नहीं थी, ना इतना आने जाने का सुविधा था, तो पैदल आने जाना था करनाईपुर में पढ़ने के लिए। तो ये वही उलझा पकड़ के आते थे। तो वही आजकल का टाइम था, जैसे गेहूं और सरसों मटर फुलान रहा है, फागुन टाइम में। उधर से आए तो इनके दिमाग में कुछ नहीं आया था, आगे पीछे देखे तो पगडंडी थी भाई, हाँ। दोनों बगल सिंवार थी। तो हमको बताया कि बाबा, हमरे गाना ये याद आई गया, महाभारत के चक्रव्यूह भेदन का। जब जाके अभिमन्यु फंस गए वहां पे, गदा से प्रहार उनके ऊपर कर दिया गया धोखे से, तब वही इनको याद है कि मोरी मैके मयरिया कहवा गओ। और ये अपने हिसाब से गाए रहे हैं। जैसे रामधार उस्ताद गाए रहे हैं, वही आवाज लगाई के और वही गाई के। ये आवाज उस्ताद के कान में पहुंची, श्री रामाधार जी के। कहाँ गा रहे थे ये? बड़े भैया जी हमारे, हाँ। हैदर अली जी, हाँ। स्कूल जा रहे थे घर से। अच्छा। तो रास्ते में गा रहे थे। अकेले। गाते चले। जो ना बात है, सरिया मझारी घुसरी जो है, ये सब नहीं था गाना। हाँ, हाँ। तीन गाना पुराना से थे, एक वंदना था वो। बाकी इतना बड़ा गाना वही रहन कि खुदे, मतलब, कह दिए संझा से सुबेर। तो वो ये गाय मोरी मैके मयरिया कहवा गई, लाल लाल कई बोलाई, दुधवा कटोरिया कहवा गई, हाँ। तमाम तमाम पिया पिया कई बोलाई, कौन से जना सुताई, हाँ। कहाँ गया भीम दादा भूल गया आपन वादा, तोरी सैरा लश्करिया कहवा गई। छह फाटक हम गदा से तोरब करत ही वादा, सतवा फाटक गदा से तोरी भीम तेर मोर दादा। दुर्योधन से होई आज झगरिया बड़का दादा हो, चिंता करे जी तनिको करब समरिया बड़का दादा हो। ये आवाज जब इनके कान में पहुंची तो चौधरी के यहाँ ये रह रहे थे, जवाहर चौधरी। तो कहें चौधरी, कहें, "ये आवाज यार, जौन बिरहवा है, आज मैं रतिया में गाया था, ये कोई गा रहा है, कौन है? इसको थोड़ा बुलाओ तो।" कहें, "अरे खलीफा, ई तो ही मिझूरा के लड़किया आटे, पढ़े जात बाटे।" कहें, "इनके बुलौता था वो।" तो दुइ लड़किया तीन भेजेन। चौधरी, जाओ को पकड़ लिया लड़कियों को। तो इनको जानते थे, कहें, "जाओ, हैदर अली को पकड़ लिया।" गया वो, "चले यार, तोका रामाधार उस्ताद बुलावत है, चले यार, गायन बुलावत है, हमें बाबा बुलावत।" तो कहें कि, "अरे यार, जा, हम का करी जाए, हमारे को कौन काम है? हम स्कूल जाते देर हो जाए, गुरुजी मरबो करी। कहने, "यार चल, नहीं तुमको बुलाओ।" तो कहन, "बाबा, जब ये तीनों हमका करे लगे, तो इनका हाथ पाँव झटक के हम चल दिए।" चल दिन तो नहान भागत भागत गए तो चौधरी से बताएन कि बाबा वो उगते नहीं। तो चौधरी भागत भागत आएन, वो कहती दूरी से हमका रास्ते में, "भाई मेड़ पगडंडी रावे, वो कहाँ खेते मिली?" कहन, "बचवा तोका बुलवाए ने।" कहन, "दादा का आई, हम जाते स्कूल, हमका देर होत बाटे।" कहन, "अरे राम आधार।" कहन, "कौन राम आधार?" कहन, "जेकर बिरहवा गावत रहे।" कहन, "हम कौन बिरहा गावत रहे?" कहन, "झूसी बहुत महान मनई है, आए हमरे यहाँ बैठ खात पियत आए, बुलाए तोका, तो अपने बिरहा गावत रहे।" कहन, "नाहीं, बिरहा नाहीं गाई।" तो कहन, "अच्छा चला।" नहीं उतरे रहे, लेकिन चुचरिया के लेके चला गए। जब गए तो शिव शस्त्र आवे बहन, प्रणाम करें, नमस्ते दुआ करें, बैठाएं इनका। राम आधार उस्ताद बोलाई के मार सोहरावे लागेन, ठोंके लागेन, चुपकारे लागेन। "कहाँ घर बा बच्चा?" "मिजूरा घर बा।" "का नाम बा?" "हैदली नाम बा।" "कहाँ जाता?" "कंदाईपुर।" "कहाँ जाता?" "पढ़े जाता है।" "कहाँ पढ़ा थे?" "अच्छा, में पढ़े थे।" "माता जी का नाम बा?" "ई नाम बा।" "पिताजी का नाम बा?" "ई नाम बा।" सब बताए लेके, "बिरहा गउबे?" कहन, "नाही।" "हम पढ़ब कि बिरहा गउब?" कहन, "तो बिरहा गावत रहे?" कहन, "नाही।" कहन, "नहीं गावत रहे बच्चा, तोहरी आवाज ये टाइम चौधरी बतावत हैं।" कहन, "अच्छा बच्चा, बहुत चुमकारे उमकारे।" कहन कि "अच्छा बच्चा, वही जौन गाए है, एक दाईं गाय सुनाई दे, तो गाय सुनाई दे।" कहन, "बाबा, जब बहुत कहे लगे, तो एक दाईं गाए तनी दबत रहे।" दबत रहे, जब वो गावे लागे, तो वही में मिलाए आवाज कोशिश करी, लेकिन थोड़ा संकोच लागे भाई, पहले पहली बार हम दूसरे के मनई के सामने अनजान पहुँचाई। और "वाह बहादुर, वाह बेटवा, बहुत सही, वाह रे बच्चा, वाह बच्चा, वाह बच्चा, वाह रे बहादुर, को बच्चा।" एक दाईं और। जब कहन एक दाईं और, तो बाबा हमार सामने डर छोड़ी गए, हम निडर होई के नहीं के रूप में जैसे गाए ने, हमका जितना बना, चबक के हम गाइन दी। जब चबक के गाइन दी, तो हमका बहुत दुलारे लागे, बड़ा आछो आछो करे लागे, बहुत चुमकारे लागे, चुम्मे चाटे लागे। कहन, "बचवा बिरहा तू गाओ।" कहन, "नाहीं बिरहा न गा, हमार उम्र ना।" कहन, "तू बिरहा गावा, एक मियाँ चेला बनाए लेबे, अब मियाँ चेला एको बनाओ बंद करो। एक चेला मियाँ बनाए ले, अब चेला करे आप बाद एक चेला नहीं बनाओ।" कहन, "नाहीं, हम बिरहा न गाओ।" कहन, "नाहीं, तू बिरहा गावा, तोहार नीक आवाज आए, तो कम गवाओ।" कहन, "बिरहा गाओ एक शर्त पे कि जितना गाए रहे हमको लिखावा।" कहन, "लिखा देते।" अब स्कूल नहीं गए। रतिया आँख का बंदना, चक्रव्यूह भेदन, सती सुलोचना और सती अनुसुईया। तीनों बिरहा, ये बंदना लिखाई दें। और कहन, "बचवा, आज के सतह दिन तोहरे गाँव के बगल बीबीपुर गाँव है, हुआँ अहिरे खिए बारात आवत बिया, तब हमरे बिरादरी में जनवास टिकत रहने। बरियार।" हाँ, हाँ। कहन, "हुआँ बिरहा बा, आ तू एका जवन देहे, एका याद कई के हमका सुनाई देबे, तोहका इतना बिरहा दे देब, इतना बिरहा दे देब कि गावत गावत चुकबे न करी, दुनिया जान जाई।" कहन, "बाबा," हम कहे, "हाँ भैया।" कहन, "जितना तो याद रहन, यादे रहन जो सुने रहे, जवन भूला रहे, सब लिखावत कि हमरे याद होई। ओकर जब देखी, सब एक सर निगाह देख ले, हमें पूरा कंठस्थ होई गया।" बोलायन वो सतह दिन। लोग आयन, हमका जबरदस्ती साइकिल से बैठा के ले गए। गायन बजायन। वो नहीं के ढोल पे कहीं वो सुरवा कमल रहा था और को हारमोनियम नहीं तब रही। कहीं गाय बजाए हूँ। अच्छा। गायन बजायन हुआ पाँच 70-80 रुपया इनाम। इनका पहुँचाए उचाए देन, बड़ा सब साफ सीधे हैं। तो फिर बिरहा इनका फिर बोलाई लिखाएन। और काफी बिरहा लिखाई दे। हाँ। तो कहन, "बचवा, अबकी लगन के बाद अगले लगन में एक बारात कहती आवत बाटे, ओमा तोका बिरहा गवाऊ भाई।" ठीक है गुरुजी। तो राम आधार उस्ताद 10 रुपया पे प्रोग्राम लिखे रहे हैं। पैदल हुआँ से आए, यहाँ मिजूरा 10 रुपया पे। और जेकरे के यहाँ बारात आवत रही, वो गवा इनके लगे, तो कहत, "हाँ, बिरहा कहाँ गाओ?" बाहर तो बतावत, "हमें ढोल करताल बका।" कहन, "चला यार, तू गाय दे, नहीं, उस्ताद आवत आए, नहीं कि उठा पे।" कहन, "नहीं, नहीं, ना गाओ।" कहन, "नहीं।" कहन, "अरे गाओ तो पैसा लेब की।" कहन, "कैसा पता, कितना पैसा लेबे?" कहन, "20 रुपया लेब।" के कहा है? हैदर अली जी। अच्छा। हाँ, हाँ, हाँ। कहन कि 20 रुपया ले, कहन, "अरे यार, तोहार गुरु हुआँ से आवत आए, 10 रुपया पैदल झूसी से।" कहन, "गुरु महाराज आवत आए, गुरु महाराज गावे, हमरे बस के नाहीं, हम ना जा।" अन्य 15 रुपया पे तय भा। हाँ। 15 रुपया पे तय भा। और ले आई के साइकिल बैठाई के इनका। हाँ। इनके बाद ढोल है ना, करताल है ना, हरनिया है ना, कुछ अब। हाँ। गायन। दिन में गवावे लागिन। गावे लागिन, रामधार उस्ताद गाय के फुर्सत में देने के नंबर लगाए दें, "के बचवा गाओ, मन वाला लड़किया है कि एक सिखावा।" अब बिरहा गावत गावत अतना गायन, अतना गायन कि दुल्हा के बाप खुशी हुआ, तो हम 1-1, 2-2 रुपया लगाए रहा, 20-25 रुपया माला में बेटवा के माला लिया के दुल्हा के पहनाई दे इनका। 20-25 तो यही पाई है। हाँ। कि अठन्नी के चौन्नी, कि अठन्नी के चौन्नी के 1 रुपया, कि अठन्नी के चौन्नी के 1 रुपया, अतने में पाइन कतने 175 रुपया। हाँ। जेबा भर गए दोनों के। खूब गाने, लड़की के बाप कहा, "भैया, गाना बंद कराई दे, चला खाना खाई ले।" कहता, "रुक जा यार, लड़किया गाना गावत बा तनी अघवाई देबे, खुदे ही गाना गाई कि तू खाना का खा, रुक जा, पहले के चुक जा, खत्म हो जाई गाना।" तो गाना खत्म भवा, बराती खाई जाए लाग, इनका एक जने साइकिल बैठा के, "चला भाग चल बच्चवा, नहीं तो पैसो ले लेइहैं भाई, ये 150 जो देता है।" इनका बैठाए के लियाए के इनके दुआरे छोड़ दें। जब पहुँचेन तो ये मारे खुशी रहेन, बहुत खुशी रहेन। हाँ। जीवन के पहली बार रहा। बहुत खुशी रहेन, कहता है, "अम्मा, अम्मा।" अब तो घर का मोहर पश्चिम हो गया, अच्छा। पहले पूरब था। अच्छा। तो कहेन, "अम्मा हो, अम्मा हो, अम्मा हो।" जब अम्मा सुनी, कहेन, "हमरे बचवा का आवाज देत बा?" इनका गुरु गुरुआइन से लेके माता पिता सब बचवई कहेन, जतना सियान मनई रहे, सब बचवई कहेन, हैदर अली बहुत कम बुलावत रहे। अच्छा, अच्छा। कहेन, "का बचवा, का?" कहेन, "अरे, मैं आओ जल्दी, जल्दी।" कहेन, "का बा?" कहेन कि "आँचर फैलाओ, आँचर फैलाओ।" अम्मा जब आँचर फैलाएन, कहेन, "बाबा, यही जेब से पैसा, यही जेब से पैसा, माल उतार।" कहेन, "ई बचवा, कहाँ पाए, कौन लेके भागे?" कहेन, "अरे, वहाँ बिरहा गाए, इनाम पाए।" वाह भाई। एक पार्टी होइ गया। पिताजी सुने, नाराज होइ गए कि तुम ऐसे करे, कहेन कि कमाओ तो नहीं, दे देंगे। पिताजी इनके ट्रक में सब वाला कहेन, "ट्रक और हम न लेबे, हम बिरहा गाओ के ट्रक देखो। लड़ जाए तो का कर, बिरहा बंद कर, जाब हम ट्रक बनावे।" तो कहेन, "तुम इसको बर्बाद करें, बर्बाद होई थे।" तो पहला प्रोग्राम जब लिखे ने, अच्छा मंच पे, दंगली प्रोग्राम। जब गाय के आयन, जब पैसा देन 10,000 के गड्डी माता जी के अपने, तो कहेन कि 10,000 महीनों में नहीं देते रहे, या लड़की लिया के दे दे। कहेन देखे कि कितना 10,000 दे। जब गाना बजाना चली गया तो पिताजी अब स्वागत में लग गए पुत्र के। पिताजी लग गए पुत्र के स्वागत में। हाँ, हाँ। पुत्र रात में गाना गया तो पिताजी दिन में पूरी सिरई और हेर के इनका व्यंजन अच्छा अच्छा बना के खियावे बदे व्यवस्था करे। पिताजी इनकी 7 फुटा जवान, अंग्रेज जैसे बिल्कुल, हाँ, लंबा चौड़ा थी। अच्छा। माता जी के पड़े थे ये। अच्छा। लंबाई पिताजी के पाए थे, हाँ, हाँ। गोराई माता जी के पाए थे। हाँ, हाँ। माता जी थोड़ा सांवले थे। तो ये इनके गायकी का ये रहा शुरुआत। करकटेपुर में भात रहा, इनको ताल में भेज दिया गया कि जा धान रखा हुआ है, तो गयन तो वहाँ सदाबादी बात रही, ढोल करताल नहीं बा भाई। वैसे लाठी दाई के रजाई में मूंद देन, ईंटा दे देन, कि वो गयन हुआ गावे लगे। तो रात का बात तो 2-3 किलोमीटर ऐसे चली जाता है, उनका आवाज और सुंदर रही। हाँ। एक गावत हैं तो पिताजी पेशाब करे उठेन 2 बजे रात, कहत हैं, आवाज वान परखेन तो कहत हैं, "ये हमरे बचवा या का गा है मैं जान।" अब देखो, वो ड्यूटी वाला मनई नहीं बहुत सख्त है ना, हुआँ से चल देन खेते में। आयन खेते में तो देखत हैं रजाई उजाई तो बाटे, जब रजाई उजाई टोवत हैं इसे, तो वहाँ लाठी और ईंटा ना, तो कुछ बोले नहीं ना, हुआँ गएन फिर, चला आयन घरे। चला आयन, जब गाय बजाए के आयन अपन, फिर सुबेरे जब घरे गएन, कहेन बचवा रहा रतिया, वो कहाँ रहा? कहेन कि खेतवा में रहे बाबू। कहेन खेतवा में रहे कि वो करकटे में भी रहा का होता है ना? कहेन ना आई के, कहेन हम जानत है। कहेन तुमको यही बिगाड़ रही, माता जी बोलते हैं। तुमको यही बिगाड़ रही रात बिरात दौड़ा करके इधर। तो धीरे धीरे हो गया, फिर पिताजी स्वागत में लग गए, फिर बिरहा गाने लगे, गाते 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 देश से प्रदेश, जिला जवार से प्रदेश, देश, हाँ, विश्व सम्राट हो गए, फिर विदेश चला गए, बिरहा गाय के बिरहा को ठोक के देन। अब आज के बिरहिया तो कहा थी, गौबई का करी, जो गुरु जी सब गाय दें, एक चोरे नहीं। हैदर अली जी खुद एक चरित्र बन गए हैं। जैसे कोई कथानक चले, उसका चरित्र, जैसे रामचरित मानस का चरित्र राम, महाभारत के कृष्ण अर्जुन, जी। वैसे अगर एक बहुत बड़ा ग्रंथ लिखा जाए, जी, जी। तो हैदर अली जी के पास बहुत उनके जीवन से संबंधित बहुत सामग्री जी, है। बहुत, बहुत। और ये बिरहा जगत के जैसे चरित्र आपने बताए, रामचरित मानस हो गया, गीता हो गया, महाभारत, तमाम पुराण हैं, वैसे एक पुराण, एक चरित्र ये भी हैं बिरहा जगत के। जी, जी, जी। हाँ। ये उपाधि हैं, प्रमाण हैं, ये मार्गदर्शक हैं। इनकी नकल लोग करके अगर कायदे का सहनशीलता, सरल स्वभाव का कलाकार हो, इन्हीं का गाना गाया हुआ वो गाए, तो उसकी जिंदगी अच्छी खासी पार हो सकती है, अच्छा खासा उसको इज्जत मिल सकती है, क्रेडिट बन सकती है। जी, हैदर अली जी जब गाने जाते थे, जी। तो कभी इलाहाबाद से बाहर आपका भी जाना हुआ है? जी हाँ, कई बार मुझको ले गए। जी। जौनपुर में जज साहब थे आर के वर्मा जी, जी। हाई कोर्ट के जज थे, उनके परम मित्र थे। जी। अब उनके शादी से वादा होते होते उनके लड़के की भी शादी हो गया, नहीं गा पाए, तो उनके नाती के 12वाँ में फिर गए थे। हाँ। अच्छा। मुझको लेके गए। हाँ। बम्बई भी मुझको ले जाने के प्रयास करते थे। अदर ये जिले जवार में तो आए दिन कहूँ न कहूँ के सीटें जाए। हाँ, हाँ। आपने देखा होगा, अभी जमुना पार महोत्सव एक साल मनाए थे, जमुना पार वाले, हाँ, हाँ। समस्त कलाकार मिलके। हाँ। हमने नहीं माने, हमको उसमें घीस ले गए। और फोटो भी मेरे यहाँ रखी हुई है, तमाम स्थानों पे। और अगर मान लीजिए क्षेत्र में प्रोग्राम है उनका, हमारा, उनका, हाँ। तो मैं उनके साथ बहुत कम जाने का काम करता था। अच्छा। इसलिए कि मैं उनके साथ रहता था, हाँ। उनको कुछ टेंशन होती थी। अच्छा। मैं रहूं तो उनके नजर के सामने रहूं। अच्छा। आउट ना हूं उनके नजर से। और मेरे सामने बाध्यता हो जाती थी, मैं थोड़ा घूमने टहलने चार आदमी उनकी आँख की पुतली थे आप। और मुझको जब लिवा कहीं जाते थे, हाँ। तो मुझको उतनी ही देर संग देते थे, लोक शंका कैले कितनी देर में बस। अब वहीं नैनी लिवा गए, पूरी पार्टी नहीं गई थी, मुन्ना ड्राइवर थे, समी थे, और विजय भी थे क्या, हम थे। गए वहाँ, मंच पे पहुँचे, सब स्वागत हुआ, जल जलपान हुआ, मंच पे बैठे और कलाकार सब गा रहे थे। आप भी बैठे थे, मैं भी बैठा था, फोटो दिखाऊंगा अभी आपको, फोटो रखी हुई है हमारी उनके साथ में। और मैं थोड़ा चला गया लोक शंका करने। और उधर पीछे हमको कुछ लोग मिल गए, गुरुदेव, गुरुदेव कह करके वो सिगरेट उगरेट थोड़ा कुछ पिलाने लगे। हाँ। और उसी में मुझको लेट हो गया। मास्टर से कई चक्कर पूछे, विजय से कई चक्कर पूछे। तो कहेन कि गौइया, तो मुन्ना से कहा था, मुन्ना कहेन, का कहेन, बाबा कहाँ, देखा बुलाई हो, कहाँ चला गए, इतनी देर होगी। और ज्यादा से ज्यादा 10 मिनट, 10 से 15 मिनट भरा, उससे 20 मिनट हो ही नहीं पाया। तब तक मुन्ना भाई हमारे पास पहुंच गए, उनके ड्राइवर राम सिंह यादव मुन्ना जी। वो कहेन, भैया, हम कहा, अरे, कहेन, चला बड़का भैया बहुत व्याकुल हैं, कहाँ भाग गया यार? बल्कि कुछ मतलब मजाकिया लैंग्वेज में बोले, अरे चला बड़का भैया, वो वाला, हाँ, पी ले। क्या बात करके ना, ना बिगड़त हैं, कहाँ था, कहाँ बाबा बोला दिया। आयोजन के मंच के पीछे रहे, हाँ। 15 का नाम आसन तरे। है? अब उनका कुछ निगाह हमारे ऊपर थोड़ी सी, कहाँ रहे बाबू, का करते रहते इधर? बस इतना ही, ऐसी ज्यादा हमारी उनकी, मतलब, हमको नाराज नहीं कभी होते थे वो। हाँ। बाबा जी, आप हैदर अली जी के अभिन्न अंग थे और तो हैदर जी का कुछ संस्कार, कुछ गुण आप में आया और हम कुछ लोगों से सुना, ये कवि जी पपीहा जी ने भी जिक्र किया कि हाँ, वो लिखते भी हैं। तो क्या आप लिखते पढ़ते भी हैं? जी, और लिखता शुरू से आया। जी। पर बड़े भैया को मैं कभी बताया नहीं कि मैं गीत लिखता हूँ। जी। एक दिन ऐसे चर्चाएं में चलने लगी तो मैंने कहा कि भैया, हमके कहा, स्वर सरगमवा के रजिस्टर दे दिन, लेके चली गई ससुरी कही के, पहुँचो नहीं भाई, कहेन जाए जा गाने से लिखे रहे, हम कहा, कहेन लिखा था का? हम कहे, नहीं भैया। कहेन नहीं लिखा था तो बताओ तक, हम कहे, का बताई, हम आपको कुछ बताओ नहीं, हम आपको बताने, हम तो आपके छोटे भाई सेवक हैं। हाँ। हनुमान जी कभी राम जी को सलाह दे सकते थे? लक्ष्मण कभी राम को सलाह दे सकते? वो आदेश का पालन करने के लिए तत्पर है। हाँ, हाँ, हाँ। यही एक दिन बैठे थे और मेरे दिमाग में आ गई, और आप बैठे थे बड़े भैया जी हमारे, एक गाना वो उस समय चला ना मार कवि जी, हाँ। फेंक देले थरिया बलम गइले झरिया, पहुँचले कि नहीं। जी, जी। हम कहे भैया के काम के और जो है मोर तो एक ही है, कहा कि पक गइले गेहूं और लटक गइली बलिया, खनक गइले ना गोरी के खेते खेते चुड़िया खनक गइले ना। हम कहे वहीं हमरे दिमाग में एक बात आई, कहा हम कहेन का, हम कहे यस। आज एकादशिया बिहाना दुआदशिया तेरसिया के ना, भोला गइले ससुररिया तेरसिया के ना। कहेन रे बाबा, हम कहे निर्गुण होई के, निर्गुण होई के ना भगवान के। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, भगवान। लगनिया बड़की तेरस के रही, आप देखे ना, हाँ, बहुत सही। गाए नो माँ, दो जगह गाए हैं। हाँ। एक जगह गाए हैं, राम बने जो कृष्ण, श्याम बने जय राधे श्याम। एक जगह उनका, जय रोटी देते भी नारद जब जाए कि वो, हाँ। शिव जी, मतलब ना, हाँ। वो हम कहे हैं। तो मैंने अपने हृदय की बात एक दिन गा दिया बिना लिखे। अच्छा। मेरे दिमाग में बस आता गई बात। पहले चीज तो इन्होंने आप गाए हैं कि बंसी बजैया अइले जेल के मझारी जी। भादो मास तितरई अष्टमी आधी रात की बेला, झूम के पवनवा चलल खुलल बा केवाड़ी जी, बंसी बजैया अइले जेल के मझारी जी। अब थोड़ा आवाज खराब है, आजकल बुखार से मैं पीड़ित हूँ, सर्दी जुकाम बीमार है। आवाज, दांत वांत खराब हो गया, उचर गया तो कुछ आवाज भी खराब हो गई है। हाँ। और आवाज फंस भी रही है। तो इसी पे भादो मास तितरई अष्टमी आधी रात की बेला, झूम के पवनवा चले खुलल बा केवाड़ी जी। लाल के संवरी सूरत देख के माई की ममता जगली, पिया के चरौना दे के बोलली मतारी जी। मैं बहुत सार बता रहा हूँ। बंसी बजैया अइले जेल के मझारी जी। लाल चले पहुँचावे पिताजी जमुना प्रीत पसारी। लाल चले पहुँचावे पिताजी जमुना प्रीत पसारी, और रोहिणी नक्षत्र पहुँचे नंद के दुआरी। लाल लेटाई कन्या लइके आ गइले ससुरारी। हैदर कहे कि कंस के मारे बदे प्रकट भइले ब्रज बिहारी। ये मैं बहुत शॉर्ट में बताया, लेकिन इन्हीं पे मैं लिखा कि बिरहा के गवैया अइले मिझूरा के मझारी जी। मैंने उनको सब कुछ लिखाया, दिन तारीख जहाँ वो थे, जब उस्ताद मिले उनको, शिष्य के संवली, उन्होंने कहा ना कि लाल के संवली सूरत देख के माई की ममता जगली। शिष्य के संवली सूरत देख के गुरु को ममता जगली। मीठी मीठी बोली सुन के गुरु को मनवा हरसे। रामधार उस्ताद को लगाया मैं जब वहाँ देखे थे। हाँ, 3 जनवरी सन 2000, नवाई गेले चाँद बाबा के दुआरी जी। कला बिखेर आशीष लइके आ गेले अपने दुआरी जी। चाँद बाबा कहे कि बिरहा दिखावे बरे प्रकट भइले हैदर अली जुगनू जी। क्या बात। मित्रों, महान वही है जिसके गुणों की थाह न मिले। वाह, वाह। जी। समुद्र की गहराई वही है कि डूबते जाओ, तल न मिले। तो हमको हैदर अली जी और उनका चरित्र ऐसे ही लगा। और बाबा जी की जो बातें हैं, और जब बाबा जी की यह बात है तो हैदर जी की क्या रही होगी? रही होगी, सही बात। अगर इनकी बातें सुनते जाओ, सुनते जाओ और समय बीतता जाएगा, बात कम नहीं होगी। तो लेकिन हमारी भी कोई बाध्यता है, मजबूरियाँ हैं, और हम इस बात को आज तो हम यहाँ समापन कर दे रहे हैं, और लेकिन हम बाबा जी से फिर वचन लेंगे कि इस बात को फिर कभी आएंगे और इसके आगे बात को बढ़ाएंगे। वाह, वाह। और आज हमारे चैनल पर आए, अब बड़ी अनमोल बातें जो अभी तक हो सकता है तमाम लोगों के कान तक न पहुँची हो, सच्चाई या उनकी कल्पना तक न पहुँची हो, ऐसी बातें आज हमारी बतकही में हुई। हम बहुत धन्य हुए, बहुत खुश हुए यहाँ आकर, और ये बहुत अमूल्य निधि हम लेकर यहाँ से कमला नगर से जा रहे हैं। हम बाबा जी को बहुत बहुत धन्यवाद देते हैं, बहुत आभार प्रकट करते हैं कि आप हमारे चैनल पर आए। बहुत बहुत धन्यवाद है आपको, आपने अपना अमूल्य समय दिए। आपके चैनल पे मुझे आने का सौभाग्य मिला। बिरहा के विश्व सम्राट बड़े भैया जी के विषय में आपने पूछा, बिरहा के जगत के विषय में पूछा है आपने। जैसे आपने कहा, न तो आकाश की गहराई कोई नाप पाया, न तो इस समुद्र की गहराई, वैसे बिरहा जगत के बिरहा सम्राट स्वर्गीय श्री हैदर अली जी गहराई नापना किसी के बस की बात नहीं है, न नाप पाया है, न कोई नाप पाएगा। जी, जी। ये मेरे संतों का अखाड़ा है। आप आए, मैं अपने जबान से, अपने इस मुखारबिंद से समस्त महान पुरुषों को श्रद्धांजलि अर्पित करता हूँ। बिरहा विश्व सम्राट स्वर्गीय श्री हैदर अली जी भैया जी के चरणों में नमन करता हूँ, श्रद्धा सुमन अर्पित करता हूँ, श्रद्धांजलि अर्पित करता हूँ। सदगुरु श्री स्वामी जी महाराज जी के चरणों में नमन करता हूँ, उनको श्रद्धांजलि अर्पित करता हूँ। गुरु जी बिरहा के हमारे श्री रामाधार यादव जी स्वर्गीय को मैं नमन करता हूँ, श्रद्धांजलि अर्पित करता हूँ। बिरहा के जगत के हमारे अखाड़े के सरताज रहे स्वर्गीय श्री राजा रामपाल जी को मैं नमन करता हूँ, श्रद्धांजलि अर्पित करता हूँ। आप सबका स्वागत है, अभिनंदन वंदन करता हूँ। समस्त श्रोता बंधुओं का स्वागत है। मेरे तरफ से कि अनुनय है, विनय है कि आप सब बिरहा अगर गा रहे हैं तो बिरहा, बिरहा विधा में रखिए, इसको ऑर्केस्ट्रा मत बनाइए, बहुत गंदी अल्फाज मत इस्तेमाल कीजिए। आप समाज के मार्गदर्शक बनते हो, आप एक दर्पण हो, वो रास्ता दिखाइए कि लोग पढ़े लिखे ना हो, उनके समझ में आ जाए क्या सत्कर्म है, क्या दुष्कर्म है, क्या कुकर्म है, क्या सत्कर्म है। सदाचारी बने लोग, सत्मार्ग दिखाने काम किए। आज की युवा जो पीढ़ी है, तमाम तमाम मैं भद्दी भद्दी बातें सुनता हूँ, तमाम तमाम मैं यूट्यूब चैनल पे देखता हूँ, लेकिन मैं ना तो किसी के पे कमेंट करता हूँ, ना किसी को कुछ कहता हूँ, लेकिन अपनी आप लोग आदत सुधारिए, वरना आप सब गर्त में जाने काम करेंगे, आप सबका भविष्य अंधकार में जाने की ओर बढ़ रहा है। जय हो, जय बिरहा समाज, जय बड़े भैया जी, जय अमर लोकगीत अखाड़ा, जय हो। समस्त कलाकारों को स्वागत, अभिनंदन, वंदन है। जय हो। बहुत बहुत धन्यवाद। और फिर हम लोग बतकही की अगली कड़ी में फिर नए कलाकार के साथ फिर उपस्थित होंगे। आप सभी दर्शकों से, बाबा जी से, रामसूरत पपीहा जी से और तमाम आप दर्शकों की ओर से हम पुनः बाबा जी का आभार प्रकट करते हैं और नमस्कार करते हैं। नमस्कार। नमस्कार।